हे जिज्जी हे, तनी चल तू फेकुआ बहू के देखि आइत हो। हे बहिनी, तहार मन कहे तू जा, हम जाब ओब ना। हम सुने है उ जदुवहिन आ, ओकरे जादू आवत है। अरे बहिनी, जोग टोटका जानत है, कुछ कइ दिए ना तो चलब हरदम भोगत रहा। वैसे देखत हो पहले मोटाई से परेशान है। अरे बहिनी, कल्हियाँ हम सुने रहे कि सोभिया बहू के ऊपर जादू कइ देहे रही हो। यही के नाते हम ओकरे दुआरे कहीं नाई जाए, तो ओकरे दुआर छोड़ देहे बहिनी, जब से हम सुने हैं। हाँ जिज्जी, सुने तो हमहू हई, लेकिन कहे चली देखि आई जाए, फुरे फुरे जदुवहिन आ कि झूठ है। इन्हन दोनों के काम वाम नाय बा, हमरे बुराई करे शुरू करे हैं। आज हमरी मोटका के ऊपर आपन जादू मारब। नाही जिज्जी, आओ चली, चली देखे के चाही, जनतू नाय। देखे रहे के होए, कबहूँ काम लागे तो कहे लायक रहे कि ऐसे कमवा कइ दे तू, और ना देखे ताके रहबो तो कैसे कहबो, तुहिन बतावा। चला, जब कहत हो बहिनी तो चलते है, का करबै। हे दुलहिन, हे दोनों जनी वहीं खड़ी हो, और हमार बिटिया दमादे आवत हैं, चल के नाय सोचत हो कुछ बनाए बनाए देई। हे आवत है अम्मा, बनाइत है। अबहिन त दीदी फोन करे रहिन, कहत रहिन कि 4 बजे तक आइब, त का करब यही जून से बनाई के, बनाई के धई दे, अब ठंडा होई जात है। तुहूँ मारी एकदम से आफत करे रहत हो, यही जून बनावे बनावे। हे चाची, हे कहत रहे है ना, अब्बे यहीं बनइहैं जिज्जी, तनी वही फेकुआ खिया जवैया रहे हमरे सब। सुने है फेकुआ बहू जदुवहिन आटा है। हाँ बहिनी, हमहू सुने है जदुवहिन आ, लेकिन का करे तोहरे सब जाबू ओकरे घरे, शौक लाग ब्या का? हे अम्मा, हम कहत है कि हम न चलब, हम न चलब, लेकिन ये न मारी एकदम से आफत करे हैं कि आओ चली देखि आई, आओ चली देखि आई, कैसे जदुइया मारत है। इनका बताए के मारे उ कैसे जादू मारत है, कहियो मार ओर दे जादू ना तो सही होई जइहें। मोटकी सही कहत बे, ओकरे घरे जाऊ ओऊ ना, जानू। अब तोहरे सबका बहिन ई नाय पता बा, जहाँ पइबू तहाँ खड़ी होइके जे कह पइबू एक बात करबू, ओका बहिन तोहरे सब नाय जानतू। बहिनी उ अइसन जादू सीखे ब्या ना कि आए के कुल बतिया सुनात है, सबके गाँव भरेन के का बतियात बा, सबके बात सुने रहत है और सबके आगे पीछे खड़ी रहत है, लेकिन ओका केहू देखत नाय। जानत हऊ, तोहरे सबका कौनो और काम तो बाय ना। बतियाए के रहत अपन घरे के अंदर बतियाई लेवा करत जा, बहरे खड़ी होए होए दूसरे के बात करे शुरू कइ दियत हू। सही सही में अम्मा, उ सबके घरे वाए के बात सुन लेत है। हाँ बहिनी, काल नहीं तेवराइन कहत रही हैं। अरे तेवराइन का जनी का बतियान रही ओकरे बारे में, कुल बतिया सुने रही है जानू। यही के नाते कहत रही, कहिन कि बहिनी कहूँ कुछ बतियाऊ बतियाऊ ना। हम कुछ नहीं बतियाई थी अम्मा, कुछ ये नहीं आइन है, नहीं आइन कि आओ चलिए ओकरे घरे देखि आई, ऐसी ब्या वैसी ब्या, नहीं आई कि एक एक बात खोला थी। हाँ बहिन, इनके सब का जाना थिन, बहिन इनके सबका का पता बा। अब इनके सबका हम देखाई थे हम कैसन है, अबहिन नाय देखत ना इनके सबका हम नाच नचाई देत। पहले था का जुल्फहिया का नचाई, जुल्फहिया का, जौन जुल्फहिया ब्या, वो बहुत दूसरे के घरे के बात एहर वहर लुकुर लुकुर बतियात है। पहले वही का हम पीछा करब। हाउ देख, देख हाउ मोटकी के पिछवा के खड़ा बाटे, थोर थोर देखात बा, कहूँ उहे त ना आए के खड़ी ब्या। कहाँ अम्मा, तुहूँ झूठै बोलत हो, जो हमरे आगे पीछे बटबै न किहा, कहत हो कि वह खड़ी ब्या। ए, कहाँ खड़ी बाटे? जाए अम्मा, का जनी काउ देखत हो, ऐसे देखबू तो हमरा सबका डरवाई देबू। अच्छा चला बहिनी, कुछ बनवा, हमार बिटिया दमाद उतना दूर से भुखाने आवत होइहैं। ये बुढ़िया के बहुत आँखी देखात है, ये बुढ़िया बहुत देखात है। हे अम्मा, तो का बने आज? ए, का बनैबू? थोड़ी खीर ऊर बनाई ला और थोड़ी पूड़ी बनाई ला, पनीर उनीर बनाई ला, और का बनैबू? वह देखा, वो मोटकी के पीछे खड़ी ब्या, देखा, तब को तोहरे सब कहबू कि कहाँ खड़ी हैं, केहू नाय खड़ा बा। वो देखा, वो देखा, मोटकी के पीछे वो है। कहाँ अम्मा, बहुत झूठ बोलत हो। रहि जाए बूढ़ा जवन बहुत देखत हैं, अब ना हम इनके पतोही के यहाँ से गायब किहे त कहिन। जाए अम्मा। नाही दुलहिन, हम झूठ नाय बोले है, वो रही है यहीं। ए छोटका कहाँ गईन अम्मा? यहीं तो अबहिन खड़ी रही, कहाँ चली गई? ए हाँ दुलहिन, अबहीं तो यहीं रही है, और जैसे हम कहे कि देख उहै खड़ी बाटे जदुवहिनिया, अरे तैसे बहिनी का जनी कहाँ चली गई हमरो पतोहिया। रही है बहिनी, जानू झूठ हम नाय कहत हई, वहू के ऊपर जादू मार देहिस देखू। यही के मारे तोहरे सबसे हम कहे है कि हियाँ कौनो बातचीत न करा। हाँ अम्मा, सही कहत हो, सही कहत हो अम्मा। बहुत आए रही हम्मै देखै, हम्मै देखिहैं। इनके सबका हम देखाबै कि कहाँ है। अब हेरे बूढ़ा आपन पतोह, हेरे यही जाए। अब का होए अम्मा, अब का होए, अब कैसे छोटका मिलिहैं? चला दुलहिन, चला उनके घरे चली, कह दी बहिनी, हमरे पतोहिया के ऐसे ऐसे होई गे, ते अब जरूर कहूँ ना कहूँ से हेर ढूँढ़ के लाइहैं जानू, और उन्हीं के काम या हम जानत हई। ई हम्मे का होई गे, हम्मे का होई गे, हम केहू के देखत नाई है। हाँ, हाँ, सही कहत हो अम्मा, चला। उनका हम कहत रहे अम्मा कि केहू के घरे के बात ना करा, लेकिन ई आइन है तो कहें कि आओ चली जिज्जी देखि आई, देखि आई, जानू, उन्हीं बात उठाई हैं। अब चला, अब देखो, उ देत है कि नाई देत बहिनी, उ चिरई उरई बनाई देत है जानू। हे अम्मा हे, जल्दी जल्दी आवा, जानू हमरे बहुत डर लागत बिया। कहाँ जात हऊ जिज्जी? हे बहिनी, हे बहिनी, तोहरन लगे आवत रहे, तोहरन लगे बहिनी। दा कहाँ हम एक ठी बात सुने है, सही या कि झूठ है या? ए, काव सुनो है जिज्जी, कौन बात या? हे बहिनी हे, हम सुने है कि तोहरे थोड़ बहुत जादू आवत है बहिनी। तो हमरे छोटकी आए के ही कहत रही, कहा आओ चली देखि आई उनके घर। तो बहिनी हो, का जानी कैसे हमरे बूढ़ा के लाग जैसे तोही पिछवा खड़ी हो। अब बूढ़ा कहिन कि देखा उहे पिछवा आए के खड़ी हैं। अब हमरे सब घूम के ताके तो नाय देखे। अब बहिनी का जानी कहाँ हमार छोटकिन गायब होई गए। तनी देख तो बहिनी, अगर जानत हो तो तंचो, तो देख तो कहाँ गए हमार छोटकी। जा जिज्जी, तुहूँ एक एक बात करत हो। ए, हम कहाँ से जादू और टोटका जानब? नाही बहिनी, नाही बहिनी, सुने है ई बात, अगर सही होए तो देख तू हमरे छोटकी के कुछ होई हो तो का हेर दे तू बहिनी। हाँ जिज्जी, बात तो सही कहत हो, थोड़ बहुत जानित है, लेकिन अब इतना नाई जानित कि केहू के हेर देई, ओकर देई, का जानी कहाँ तोहर छोटका गई। नाही दुलहिन, नाही, नाही दुलहिन, तू चाहबो तो कुल कई देबो। अब बहुत परेशान भए हईन, बहुत। अब लवा अपने चंगुल से आजाद कई देई। हे बहिनी, हे अगर हमार छोटका मिल जइहीं तो तोहार बहुत गुणगान करब। ए जा जिज्जी, हम कुछ नाई जानित, का हमार गुणगान करबो? हे, हे जिज्जी, हे। वह देखा अम्मा, वह, वह देखा, का जानी कहाँ से लौटी हैं। अब हियाँ हमरे सबके जान तरे ऊपर होई जात बाटे, सोच सोच कहाँ गइन, कहाँ गइन। कहो दुलहिन, तू यहीं से कहाँ गायब होई गयो? और हमरा सबके देखत हो जान अटकी बिया कि कहाँ दुलहिन गायब होई गई, अखिया का वैसे नाई देखे। का जानी का होई गए है अम्मा, हमहू नाई जान पाए कि हमरे साथे का भा है और कहाँ रहे, हमें पता ही ना। जैसे लागत रहा अम्मा ना कि केहू जादू ओदू मार देहिस है। अरे चला बहिनी, आई गयो, आई गयो बहिनी, जीव में जीव होई गे। अब बहिनी आज के बाद अब केहू के बात होत केहू ना, ये तोहका रोकी थे, लेकिन तू मनतू ना। हाँ, हाँ जिज्जी, अब केहू के बात ना करब जिज्जी, केहू के। हाँ तो चला, कुछ बनाए उनाई जाए। अब धीरे धीरे अपने जादू के असर पूरा गांव भरे में देखाइब। अबहिन का, अबहिन तो ऐसे देखत जाए आगे आगे का होए। हे, हे जिज्जी, हे, हे, आई गइन, आई गइन हो, दीदी आई गइन और नंदोई आई गइन। चला अबहिन कुछ बनाई ना, गए तनी जून होई गए। जब तक बन गए होत है बहिनी, तो इनका हम सास पतोह हेरे लागे है। अच्छा, चला, कुछ बनाए उठाए।